तो कुछ बताए का रे? नाहीं तो भैया, हम तो कोई, हम अबहिन पहुँच गए हैं। ओ का बताइए, हम ना जानते, हम ना देखत है। हाँ? तो वहीं क्या होता है? बैठे रहे चौराहा पे, आए वह तो का ओकरी खिए बैठे रहे, मोटकी खिए बैठे रहे। चौराहा पे ना बैठे रहा, हमें पता बा तू जहाँ रहा। वही मोटकी खिए का आवत है। ज्यादा नाटक आवत तो पहले खाना वाना का बनत वही बताओ पहले। भौजी। हाँ। ये का के गाना क्या जड़ात है? हाँ, जड़ात तो बा, का गाई? कौनो गाना वही गाय दे, जौन एकदम हरियरा जाई। का गाई? पहिले जे जनती जे चूल्हा चौकी करइबा हो, पहिले जे जन चूल्हा चौकी करइबा हो, तोहरा से शादी न रचौती, आई हो राजा। बस करा, बस करा, ई कौन गाना है? और का, ये ठंडी में चला माजा धोवा, बनवा खियावा। बनवा खियावा, कई तो लड़कियन खाई। लड़कियन खाई तो ना बनवे के चाहिए एक बेला ना, हमइन बनाई रोज। तो लड़कियन के दिन लाख डांट लगावा, काहे ना बनाई? तोहरे भैया कहत है, वो ना बनाई सकते, हमइन बनाई दोनों बेला, हमरा यन का। हमरे भाइयों तो हाँ, लेकिन हमरे भाइयों ना, उन्हों को का करा बनवा करे का है। आज ना बनाई, आज हमार मनन बा ना, आवे आज नहीं बनवाए। का बोले तो बनाते ना तो सिर्फ पी लेंगे, पिए के बाद हवा लोटे लगी हैं, हवा लोटे लगी हैं, पागलों खान नाली गली में घूमत रहते हैं। और जाइए कुल लड़कन करके वो करत हैं। बढ़िया आवे आज, आज बनाई बना हम। और लेकिन ना, जौन भौजी ना है ना, और कई वाली, खूब मजा लेत हैं उनके साथ। हाँ, वही के चक्कर में पड़े हैं ना, जब देखा तब वही के लगे पहुंचे रहा। वो तो कहते हैं। पता ना रहा। कल आज खाना वाना बनाओ ना, इतना रात हो गई बा। तो का कोई था, आओ तो ये किया है, तो इतना। जब उनसे फुर्सत पाई है, तब आई है ना, वही बैठ के गांजत होई। आज बनाई भी ना जाए, वही बने खिए ही ना अपने। वही लम्बी लम्बी हाँकत होई। हाँ? ना जाए, मौन बनाओ, खा जाए चाहे जिन खा। अरे गजब भौजी घर वाले हरकबो ना करते। जब भौजी अब आई है, कब इतना देर होई तो। क्या वैसे फुर्सत पाई है तब आई है ना। मौन से बैठी रहा। का होत, खाना वाना बना? का तूने गुनगुनात है रे? कहाँ रहा तो? ए, वहीं बैठे रहे, मकल्ली थी। मकल्ली थी ना, हम जानता है, वो मोटकी के लगे तू पहुंचा रहा। मोटकी के लगे ना, तोरे संग के यहाँ पे रहती, मन कहत ना, तो का नहीं, तो मोटकी के चक्कर में ज्यादा ही पड़ा, जब हो तब वहीं पहुंचे ही रहा था, हरदम वहीं पहुंचे रहा। जड़ात में खाना वाना बनत बा कि नहीं? जड़ात पर गरमाइन ना गया रहा। तो कुछ बताए का रे? नाहीं तो भैया, हम तो कोई, हम अबहिन पहुँच गए हैं। ओ का बताइए, हम ना जानते, हम ना देखत है। तो वहीं क्या होता है? बैठे रहे चौराहा पे, आए वह तो का ओकरी खिए बैठे रहे, मोटकी खिए बैठे रहे। चौराहा पे ना बैठे रहा, हमें पता बा तू जहाँ रहा। वही मोटकी खिए का आवत है। ज्यादा नाटक आवत तो पहले खाना वाना का बनत वही बताओ पहले। आज खाना ना बने ना, हमार मूड पिराता, हम खाना ना बने पाओ। बनवा, बनवा, भुजिया रोटी बना दिया, पूरी सब्जी बनाओ, कुछ बनाओ। ले चला, आज तू ही बनवा, आज हम खाना ना बने ना पाओ। मैं पेल लू, बनाई देबे तो का। नहीं तो हम बनाई देब, तू पेल लेबा। हमारे इतना तेज मूड पिराता, हमरे चक्कर आवत बाटे। खाए लू तू, आ तो का बनाई देब। हाँ, बनाओ जी ने मोटकी कज्जा, मोटकी के लिए खाए बनाओ। बनाई ना, आज बनाई खाए। लागत तो से कोनो बात बा, बुनबुनात आ रही। बुनबुनाई ना कहत हन भौजी, जात है घरे, हमके जा ना में बिगड़ी। ए, चल, बनाओ खाना। हमार बनाओ तो रो ना ने। तोरा नहीं के झगड़ा लगवा, सौर बा, ओकरे बाद खाना बनाओ, सौर नहीं ने। हम ना, ना, हम बनाओ ना। तो चल, भागी तू, भागी तई। हाँ, जात है, भाई, ये रो बात। तोरा झगड़ा लगवा भी तो चला ही तेज है, ओकरे बाद जो ना खाना बनाओ ना है ते। ये दुनिया में भोसुर भोसुर बतलाई रही, हजार बार चला जा, तो दुनिया का लक्षण लगावे चालू हो गया। आवा बाद में तोके बताऊ। तू खाना में बनवा तो हक नहीं आए। जा तो मार बनवा, हम थक गए, गए हम घूम कर खाए, मेरे बस में। बैठे रहा, आवत ही तब बताई थी। का बताबू जौन मार बताओ तो बताओ, हम खाना ना बनाओ, ना बनाओ तो मार। सिखलू ना सहूर बचपनवै से, आज तोहका लतियाई बेलनवै से। आवत ही रुका। भूख लाग बा, बनावत हूँ, देखो का बनावत। खनवा बनवत हा कि नाहीं? अबे हम तो कहीं बनवा ही जाता हूँ। बनवत हा कि दे एक बेलना, मैं पूरे फोड़त हा। हम बनवत है, चलते रुका, चलते बनाओ। हाँ, ले चला बनाओ जल्दी से। बेलना फेलना लेके आई गयो। बेलना ना आए भाई, लाठी लेके आओ, आज तोहका ना कूचिन दे धई के। अरे भाई, ना तू जो ना रात में बेल रही ड्राम में सरा में बनवा दे। कई दो रोटी बनाओ, दो पता नहीं है, बने ड्राम। लावा दो रोटी बना ले। ना, कल चल भाई, ड्राम में सरा में भर नहीं रात बिरिया। बतावा, रिची रिची बात में कहन की बेलना उठा ले। अब आग कहाँ बारी, माचिस कहाँ बा? अब अरबोत न करे। आज बना बना खाना मिले। हाँ? बन गया? बन गया का तो चूल्हो में कैसे आगिए लागे? ए, रोज देखता ना कैसे लागत है, हमें कल लगावे के बाद बेधावा बारह, ओकरे बाद जौन बने खोई बनवे। हम चूल्हा में आग ना लगाई पाए। देख, खर लेल थोड़ बेधाई ले ना, झिल्ली उल्ली बार ले। आई हमसे पूछे इतना, चल लड़के के बाप होई कि आग बारे सहूरे नहीं आई। काठी डाल जात हो हमें? नहीं डाल, नहीं जात, बार जात है। ये ऐसी बारत कैसे बारे उतनी मोट मोट लकड़ी में? हम कुछ ना जाने, आज हमें खाना चाहिए। चला, ये बार तो हम बना देते हैं। ये भी ना बार, जा मोटकी बुलाई ला, बार दे। मोटकिन चक्कर पर उहे जात है। अच्छा, जल्दी बनाओ, मेरे भूख बहुत तेज लागे। चला, चूल्हा में आग लगाओ अपने, हम बना देते हैं। तू जा, पहले जा, कुल तैयार के है, खाली अगी भर दे रहे। लकड़ी गरम भाई, खाली चूल्हा में आगी लगावे के बा बस। आग बरबन के लकड़ी गरम होई। अरे, बारत बारत ना गरम कर दी नहीं, खाली आग में जलत ना है। हाँ, चला आटा ओटा साना तब ले आवत है। हाँ, चला, तो और का, का बने? खाली अटवा सान ले चल। बढ़िया से ले चला, पूरी बने जा रहा, सब्जी बने जा रहा। हम तो भुजिया रोटी बनवाई रहे जब तौर रहा। अब चूल्हा में आग लगावा, चला तो बताई हुई बनाई। ये परोठा बनाई दे ना। वो तेलवा लगा दिया था ऊपर से। हाँ। अरे खाए है लेकिन जान नहीं पावत। अब चला तब अगली बार चलते हैं अटवा सानब। मोटकी के लगे जाई खोज ना, कुल बतावे सहूर ना हो तो पहुंच जाता। अब ये नहीं एक बार तो कब्बर परेशान हो गए। का पापा, ये का करता है? खाना बनवता है, यकीन आ गया तुका। ए, मम्मी कहाँ गए? मम्मी कहत है, मोर पिरात बाटे, नखला बतावत है। अच्छा, ये में सरपत उरपत डरबा तबे घरे कौची है? ये पोहा बनाए ना, ये ताबदारी में जब देखा कतो आग ओग ले होते। रुको रहा, हाँ, उनकरे खिया आग बरा बाटे, जाए लेके आई। जा ले जाओ, बना जाए, दोनों मिले, सब खा ले, दे दे, उनके दे जाए, खा ले। सरकार के यहाँ का इतना लंबे आ गया ना अभी तक। ना पापा, जुगाड़ लगा ली। तुम पेल देबे? अरे, ना जल्दी जा रहे। तबे चाहत रहे हमार बियाह कराई दे, तबे खाना वाना खाए पउबे। हाँ? बियाह कराई दे, देखा था, पेल देनी हम, खुदे कलजुग चलत बाटे, ड्रामे में तू जवैया ससुर नाती। अरे रे। बियाह हुआ जिन करा जानता। तोरे मम्मी देखता खाना बनवावत हैं जबरदस्ती, वो बेलना लाई की, डंडा लाई की। चला, मैं तू बनाई लेवा जाए। खाना बना के आराम से खाई। बियाह चक्कर में जिन पड़ा। अब हमें कई लेने हैं। कई लेने रोवत ना है, चूल्हा में आग फूकत है। हमार मेहरारू तोहरी के काम ना कराए। अरे, वो तो समय बताए ना। हम ओके संझा सवेरे आरती उतारब। ये सुतरवा भगवान है जान। सही बतावत है। बियाह करे ले कबहन होई गए। चल सार, पहले ले जाओ चावल धो, बनाई तो आलू सब्जी काट ना। एक दान कहत है बियाह कराई दे। हमार देखा कर तोहरे बाकी बाटे। जब बियाह हो जाए, समझ में आई जाए तोहरे। तोहरे के ना हम गरियाए बरियाए ना।